कितने आदमी थे रे कालिया? सरदार, खबर कच्ची। No, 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 no. वहाँ आदमी नहीं थे, छक्के थे, छक्के। No, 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 no. टमाटर, कितने रुपए धरी है सरकार उन पर? सरदार, 2 रुपया। अब तो गया बैगनवा। हे गोभिया, लगा तो बैगनवा पे निशाना। सरदार, लगाए लेहन, उड़ाई दी? और बैगन भैया, हाल चाल ठीक बा? अरे चुप रहत्या, वैसेन हमार गांड फाट बा, तुम्हें हाल चाल के पता बा। सरदार, लेकिन हम आपके सब्जी भात खाए रहेन। तौ ले रोटी खा। No, no, no. वाह सरदार वाह, क्या डायलॉग मारा है। भैया बहिनी लोग, आज के कॉमेडी बस यही तक। और हाँ भैया बहिनी लोग, चैनल को सब्सक्राइब कर दिया जा और वीडियो को लाइक कर दिया जा।